पंडित जी, ई के लिए आया यहाँ? अरे, ई चेला है, पंडिताई सिखइ आई बाटे। अच्छा, नहाए वहाए हन कि नहीं? हे भक्तिन, हम नहाए वहाए बाटी। बात ऐसे नहीं ने, एक हफ्ता पहले नहीं नहाए रहे, अब जानत रहे आज तोरे खियाँ चलत तबे नहाए के आई है। हाँ, तब ठीक है। हाँ। नहाए होए, नहाए होए। ला। शुरू करी फिर? हाँ, हाँ, शुरू करा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडलीकाक्ष मंगलाय तनो हरि। हे महाराज, कब मिले? का? उहै पेड़वा वाला भरिया। ओ हल्ला जिन कर राजू, भरी नाय। पूजा संपन्न होइ गया, प्रसाद के रूप में गरी मिले। उहै, उहै। हाँ, तेज कहा ना, खाते हैं, तोहरे दिमाग सुधरत ना जाए। हमको सुनाओ। हाँ, हाँ, ठीक है। आप लगा ले का? रेडी। यस पंडित जी, ई के है? ए हमार चेला हाँ, पंडिताई सिखइ आई हैं। अच्छा, नहाए वहाए हन कि नहीं? हाँ भक्तिन, हम नहाए ही। एक हफ्ता पहले नाहीं नहाए रहे, हम जानत रहे तोरे खियाँ चलत ही ना, तबे नहाए के आई ही। हाँ, तब ठीक करा, ना भगाओ दे तो करा। हम नाहीं नहाए के आई ही। हाँ। ला। शुरू करता ही। हाँ, हाँ, शुरू करो। ओम मंगलम विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलाय तनो हरि। हे महाराज, कब मिले? का? उहै पेड़वा वाला भरिया। अरे चुप रहता राजू, गरी ओका कहत है, पूजा संपन्न होइ जाए तब मिले। अच्छा, गरी कहत है? हाँ, हाँ। हाँ, उहै। ना बोलते हैं, बोल। यस पंडित जी, ई के लिए क्या यहाँ? अरे, ई हमार चेला है, पंडिताई सिखइ आई बाटे। अच्छा, नहाए वहाए हन कि नहीं? हाँ भक्तिन, हम नहाए ही। एक हफ्ता पहले नाहीं नहाए रहे, हम जानत रहे आज तोरे खियाँ चलत, तबे नहाए के आई ही। हाँ, ठीक करा, नहीं तो भगाओ दे तुम्हें। नाहीं नहाए के आई ही। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। स्वाहा के बोले? स्वाहा बोले। स्वर तो बहुत मस्त मिला है, लेकिन स्वाहा उहै कह दिया। स्वाहा बोले। हाँ, ऐसे नहीं कह दिया, जैसे बोले रहा है, ऐसे ही। लेकिन आँख बंद कर ले, हमसे आँख बंद कर रहा ना, तब तो हाथ में चले। खिचिर पिचिर। समाप्त करवा दिन का है ना, समप्रभा। समप्रभा होत भाई, ये समप्रभा यार, होई ये पंडित ना, यही हम। आप जानते आप हैं। क्लिक न्यूनतम पढ़े ही बस। हाँ।